खेतवा में काहे बैठी चली जात बाटइ? चरावे ले आए है कब से, चर लेतइ, चलित घरे। भैया हो, धोबी के कुत्ता न घर के न घाट के, उहइ हाल हमारा है। आगे कुआं, पीछे खाई, बाप रे बाप, हम कहाँ जाई? लेकिन का करी भैया, उम्मीद पे जिंदा ही। जीता उहइ बा, जे मैदान छोड़ के भागा नहीं बा। ए भैया, एक दुइ जगह ते रिश्तवो हमार आई है, तो उहउ कैंसिल होइ गया। एक जने तो ई कहि दिहन कि हम उ लड़िका से बियाह करबइ, जे कुछ खात पियत ना होए। हम कहेन, ऐसा लड़िका तो खाली आईसीयू में मिली। ए भैया, भड़क गएन, तुरंतइ रिश्ता काट के चल गएन। ऐसा थोड़ी होत है, बाबू बहिनी हरा, तोहईं बतावा। अब उनका के बतावे ए भैया कि दारू पिए वाला इंसान कभू बुढ़ात नाही, काहे कि उ जवानिन में निकल लेत है। ए भैया, एक जगह तो गल्लवई नहीं बैठा और एक जगह कुंडली नहीं मिली। हम कहे, पंडित जी, पहले कुंडली मिलावे के सास और बहू के मिलावा, काहे कि ओनही हमेशा मार झगड़ा करत रहतिन। हमार का, हमार तो कैसो बीत जाई। ए, सुनो, केका बुलावत हा? अरे यार, तुम्हीं को बुला रहा हूँ, इधर आओ। हाँ, बोला। सुनो यार, हमको फूलपुर जाना था। तो जाता ना, हम पकड़े ही का? अरे यार, बहुत बदतमीज किस्म का आदमी हो। पहली बात ये कि हम आदमी नहीं, लड़का है और हमार उम्र खाली 19 साल है। हाँ, जो भी हो, ये बताओ, ये रास्ता कहाँ से जाता है? हाँ, हाँ, ये रास्ता कहूँ नहीं जात, तोहका जाए के पड़ी। अरे, मेरा कहने का मतलब, हमको फूलपुर जाना है, कैसे जाऊँ? जौने पे बैठा फटफटी हो, वही पे से जा, और का? यार, बहुत मूर्खों का गाँव है ये। वैसे बताओ, ये कौन सा गाँव है? ये सौरहा गाँव है। सो रहा है? कौन सो रहा है? पहले ये बताओ, तू है के? मैं जेई हूँ, नया हूँ, ट्रांसफर हुआ है। मैंने सुना हूँ इस गाँव में कटिया लगा के चोरी से बिजली चलाते हैं लोग। कटिया चेक करने आया हूँ। तो ये गाँव का नाम है सो रहा है? सौरहा है। हाँ, चेक करता हूँ फाइल में। हाँ, इस गाँव का भी कंप्लेन है। ये बस बताओ, तुम्हारे इस गाँव में जाने का रास्ता किधर से है? साहब, रास्ता बहुत खराब है। आगे देखत हन, जौन चकरोट गई बा, उधर से मुड़ जइहीं, फिर सीधा आगे बगिया में जइहीं, आधा किलोमीटर जाए के बाद उधर से मुड़ जइहीं। अरे बाप रे बाप, ई त सरवा हमरे गउँवा के नाम पूछत बाटइ, आ हमरउ कटिया चलत है, पूरा गउँवा मोहल्लवे वाले के कटिया चलत है, आ कहूँ सही सही बताइ देब त सब पकड़ाइ जइहीं। एका कहि देते, घुमाइ देत ही कुछ, फिर बाद में देखे जाए। साहब, वो सामने चकरोट देखत हन, वही चकरोट पकड़ के चला जाए। ई वाला रोड आगे से बंद बाटइ, उहाँ पुलिया बनत बाटइ, उहाँ जइहीं ना। ठीक है, ठीक है। जाई फटाफट अपने गाँव में हल्ला कइ देई, नहीं सब पकड़ जइहीं। अरे सुखे काका, का करत हो? अरे तोरे मारा केहू कुछ कइ पावे तब ना। हियाँ का जरूरी काम निपटावे से पहले घरे काम निपटाइ ला। जेई आए बा, कटिया निकाला फटाफट। जात ही यार, तै तो हार्ट अटैक देवाइ देते। चली नहीं कलुआ बझाइ देई हमका, हर जगह तो फंसावत रहत है। पता नहीं सच के झूठ, जेई आए बा, कटिया निकाले निकाले चिल्लात बाटइ। अरे बड़के पप्पा, का बा, काहे चिल्लात हा? जब देखा तब चिल्लाते ही रहत तई। अरे बिजली विभाग वाले आए हैं चेकिंग करे बरे। ई सब बतिया हम्मे काहे बतावत है तई? अरे जौन कटिवा लगाए हा ओका निकाल ले, बच जाबा, ना हमें फाइन मार देई, जुर्माना, जेल अलग से होइ जाई। ऐसे बोल ना कि बिजली के तार जौन लगाए है कटिया ओका निकाल ले। अबे तक हम चाइनीज में बोलत ही का? लेकिन हमका लगावे आवत, निकाले नहीं, चलते निकरवाए देते। चला जल्दी, चल फटाफट। ए झिनकुआ, लाइट वाले आए हैं, फटाफट कटिया हटाए ले। हाँ ठीक बा भैया। अरे एका सुनाई कम देत, एका तेज से बोल। अरे सुन ले, हमरे घरवा वाला निकाल दे फटाफट। चला। छुड़ाव, छुड़ाव बेटवा कल्लू, छुड़ाव जल्दी, नहीं आ जाए पकड़ लेई। छुड़ावत ही, छुटते ना, अब तो का करी? एक काम करा, रहे दे, आइ होई ना, हमार पहुँच बा विधायक तक, हम बात कर लेबै। झूठ बोलत है तई, हमेशा फंसा देत हमका। नहीं बड़के पापा, फंसावत तो नहीं है, सही बतावत है। पूछा झिनकुआ से, लइटिया आए, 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 आए। हाँ, मैं आ गया। तुम लोग हमको देखे तो अपना कटिया निकाल रहे हो? अरे नहीं साहब, तरवा ढीला रहन, उहे हिलावत रहे, फेस चेंज करत रहे। और हमार कनेक्शन बा, बिलौ जमा करे हर महीना। क्या नाम है तुम्हारा? बनवारी प्रसाद। हाँ, ये लो, 20,000 का फाइन। अरे साहब, बहुत गरीब आदमी है, 20,000 बहुत ज्यादा हो गया। 20,000 भरो फाइन, नहीं तो अभी पुलिस बुलवाऊंगा, जेल अलग से हो जाएगी। अरे यार कल्लू, तै तो फंसा दिए हमका। अच्छा। अरे कुछ ना होए बड़के पापा, चुप रहा, बतावत है जुगाड़ हम। अब्बा ही हम विधायक लगे फोन लगाई थी, इनकर ट्रांसफर न करवा दिए तो बताए हमका। ए कल्लू कालिया, इसमें विधायक विधायक कुछ नहीं कर सकते हैं। अबहीं तोहार ट्रांसफर करवाए फोन लगावे तो। का बा कल्लू बेटवा, विधायक जी फोनवा काहे नहीं उठावत हैं? अरे का बताई, फोनवा बिजी आवत बा। आपका डायल किया गया नंबर अभी बिजी है, थोड़ी देर में फोन करें। फटाफट फाइन लाओ, नहीं मैं पुलिस बुलाता हूँ। ए, विधायक उधायक, मंत्री उंत्री का यहाँ नहीं चलेगा। अरे ऐसे कैसे ना चली? अबहीं विधायक जी फोन उठावत हैं तो हाँ ट्रांसफर करवाई देबै। तू चिंता काहे करत है? चिंता हम नहीं, तुम लोग करोगे। ट्र, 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 ट्र। हेलो, कौन बोल रहा है? अरे विधायक जी, हम कल्लू बोलत ही। हाँ बोलिए, क्या काम है? अरे हमारे गांव में कटिया पकड़ने वाले हैं जेई साहब। हम क्या करें यार, हमारे भी तो फार्म हाउस पे छापा पड़ा है, कटिया पकड़ी गई, 50,000 का जुर्माना लगा है, क्या करूं? अरे आपका क्या, आप तो भगा दें डांट के। अरे हमारे यहाँ एसडीएम, डीएम छापा मारा हुआ है और पकड़े गए हैं, 50,000 भरना पड़ेगा, नहीं तो इलेक्शन आ रहा है, बड़ी बदनामी होगी, न्यूज में आ जाएगा। तुम फोन रखो यार। बड़के पप्पा, जब विधायक के 50,000 के कट गवा, तोहार तो 20,000 कटा बा, दइ दे कर, नहीं तो विधायक कहूँ दुनो जने जेल चले जाबे, साथे साथे हमहू के चले पड़ी। ले आवत है यार, अच्छा ते फंसाई दिए विधायक के नाम पे। ले साहेब, 18,635 रुपया बा। पूरा पूरा दो, नहीं तो जेल में डाल दूंगा। अरे साहेब, एका चाहे जेल में डाला, चाहे जेब में डाला, हम नाहीं जानित, हम दइ दिया तोहका बस। अरे मैं पैसे की बात कर रहा हूँ, पूरा दो, नहीं तो मैं तुमको जेल में डलवा दूंगा। ए साहब, छोड़ दें, जौन मिला बा तौन ठीक बा, जाए दें, गरीब आदमी है। ठीक है, ठीक है, अब कटिया मत लगाना, कनेक्शन करवा लेना। साहब, ऐसे एक महीना और चलाइ सकी थी, पैसवा तो दइ दिए ही। ये तुम्हारा फाइन है, आज के बाद से चलाना है तो कनेक्शन करवा के चलाओ, नहीं तो फिर फाइन मार दूंगा। मैं चलता हूँ, गांव में और भी कटिया निकलवाना है। ए, तू इधर आ, ए कालीचरण। हाँ, बोले साहब। तू ही तो हमको वहाँ पे मिला था ना? हाँ, हाँ साहब, हम ही मिले थे। तेरा छोटा सा गांव है, रास्ता क्लियर है, तो हमको इतना घुमा फिरा के क्यों बताया? अरे साहब, गांव हमारा छोटा है, गांव में सब गरीब आदमी है, इसके लिए सब कटिया मार के चलाते हैं, कनेक्शन करवा लेंगे। सरकारी अधिकारी को गलत रास्ता बताने और उसको भटकाने और उसको अपने काम में दखल डालने के जुर्म में तुझे जेल में डलवा सकता हूँ, समझा कि नहीं? अरे साहब, ऐसे मत करें, गरीब आदमी है, कुछ लई दे के काम तमाम करा। अभी चलता हूँ गाँव में, और भी अभी कटिया है। कलुआ ते बराबर हमका फंसाए, विधायक के धोख दे के हमका कटिया नहीं निकाले दिए, 20,000 के चूना लग गवा। अब हम तोसे वसूल करबई। अरे मर्दे, कटिया तू चलावत हा, हम काहे के भरी? कहत रहे कनेक्शन करवाए ले तो महीने के 400-500 बिल आई, जवन चलउबा मीटर लगा रहे, तब हम का करी? हाँ, तुम्हारा नाम क्या है? साहेब, हमार नाम है झिनकू। साहब, ई बहुत बढ़िया लड़का बा, बहुत बढ़िया लड़का बा। एकर हमेशा बिजली के बिल जमा रहत है, एक्को रुपया बकाया नहीं बा। लेकिन वो तो खंभे से देख, कटिया मारा हुआ है। कबे झिनकुआ, तोका समझाए रहे कि कटियवा निकाल लिए, कटियवा निकाले काहे नहीं? हाँ भैया, जब तू बोल के गया तबे हम खटियवा अंदर रख दिया। अबे कटिया, खटिया नहीं, कटिया बोले रहे। वही तो हम कहते भैया, जैसे तू बोल के गया वैसे हम खटियवा अंदर रख दिया, कुर्सी ले आए बैठे परे। अबे बहिर बलाय, कटिया, कटिया, केबिल, बिजुली वाली। भैया बिजुली नहीं बा भाई, कटी बा। अरे भैया काहे मारा था? अबे बहिर बलाय, कटिया, कटिया, ये केबिल काहे नहीं निकाले? अच्छा, अच्छा, केबिलिया, केबिल कह रहा का भैया तू? कटिया काहे खटिया कह के कह रहा है? अबे चूतिया, ये जेई साहब आए हैं चेकिंग करे, अब तक पकड़ाए गए। लाओ 20,000 रुपया फाइन। 20,000 फाइन दे। अरे साहब, एक्को रुपया ना है, बहुत गरीब आदमी है। अरे साहब छोड़ दे, बहुत गरीब आदमी है, बहुत अच्छा लड़का है। अच्छा हो या बुरा, इससे हमसे मतलब नहीं है। ये कटिया क्यों मारा, बस इसके लिए फाइन चाहिए बस। अरे साहब, एकरे घरे खाली एक ही पंखा बा बस, एकर बाबू बहुत दारू पियत हैं, पढ़वैया लड़का है, जाए दे। मैं छोड़ दूंगा, सरकार नहीं छोड़ेगा। कहाँ सरकार? बुला सरकार को। ए, तोर विधायक पकड़ाई गए हैं, सरकारों के ऊपर मत बुलाओ। जो कुछ भी हो ला, छोड़ देता हूँ। जौन कुछ हो यार, ले आओ, देओ। ले साहेब, जौन कुछ रहन ले आए। अबे ये 10 रुपया, 10 रुपया क्या होगा? इतने में तो मैं पान खा के थूक देता हूँ। अरे यार, इतने में तो एक ठे समोसा ही आई। अरे साहेब, आप तो बोलन कि जौन कुछ हो ले आवत, घर में यही रहन और कुछ नहीं बा। ए साहेब, ए, बहुत गरीब आदमी है, कुछ लई दे के छोड़ दे, का फाइन वाइन करबा, के देखत बा हियाँ, बाद में कनेक्शन करवा लेही। गाँव देश है, सब गरीबी में जियत हैं। अबे घर तो इतना बढ़िया शानदार बनवाया है और ये बिजली के कनेक्शन के लिए इसके पास पैसा नहीं है, फाइन के लिए नहीं है। ए साहेब, ई एकर ना हो, ई तो हियाँ बैठा बा, सामने जौन झोपड़ी बा, ऊ ओकर है। यहाँ पे कुर्सी लगा के क्यों बैठा हुआ है? साहब, ई बियाहे बरे बैठा बाटे। अगर हुआँ झोपड़ी में बैठे ना, लड़की वाले यहीं लौट जइहीं। यहाँ बैठा बा, तो यहाँ पोज पतरा बना रहे, तो लड़की वाले बियाहे के मान जइहीं, बियाह शादी होइ जाई। इहू के रड़ुआ ना रहा, ई आपके आशीर्वाद है। आप नहीं चाहते कि अपने देश के नवयुवक रड़ुआ रह जाए? मैं तो चाहता हूँ। का साहब, कि रड़ुआ रहे सब? नहीं, नहीं, मैं तो चाहता हूँ कि सबको विवाह हो जाए, जैसे मेरा विवाह हो गया, मैं भोग रहा हूँ। हर सरकारी अधिकारी की यही कहानी बा। बहरे उनकर रुआब चलत है, घरे में कूटा जाथिन, बर्तन धोवथिन, खाना बनावथिन। तुम्हें कैसे पता चला? तुम्हें कैसे पता चला? कौन है गद्दार हमारे तेज नजरों से बचा हुआ है? अरे साहब, हमका काहे चिल्लाते हैं? हम नहीं है। तुमको तो हम बाद में निपटेंगे, पहले तुम फाइन जमा करो। ए साहब, पैसा वैसा ना, चला आगे, दूसर गाँव देखा। बिजली कार्यालय में पहुंच के फाइन जमा कर देना, नहीं तो अगले दिन मैं वारंट भेज दूंगा। कोई है घर में? हाँ साहेब, के है? आवत हई। हाँ बोला, का काम है? हम बिजली विभाग से आए हैं, बिजली कर्मचारी हैं। हाँ तो हम का करी, बिजली के बिल तो ऑनलाइन जमा होइ जात है ना। तुम्हारा कनेक्शन है कि कटिया मार के चलाती हो? घूस दे के अफसर बना है का? जब कहत है कि ऑनलाइन जमा होत है, तब फिर कैसे कटिया मार के जमा चलउबे? हमारा कहने का मतलब ये है कि कुछ लोग कनेक्शन होने के बावजूद भी कटिया मार के चलाते हैं बिजली का बिल बचाने के लिए। कनेक्शन है तो कागज लाओ, दिखाओ। रुका, लइ आवत है। ला, देख ला। हाँ, बराबर है। बराबर बाटे ना? दोबारा कहा मत कि गड़बड़ी बाटे, नहीं मारब ही खोपड़िया फूट जाई तोहार। लेकिन 2000 बिल बाकी है अभी। हाँ तो भराई जाई ना, 2000 बाकी बाटे है। जेकर 2-2 लाख बाटे है, ओकर बोलबे नहीं करता, गरीबे मनई के सतावे बिना खाली आई जात है। सही बात है साहब, बड़े बड़े लोगन के 2-2 लाख, 4-4 लाख बाकी रहत, हुआँ केहू के हिम्मत नहीं पड़ते। खाली गरीबे मनई के सतावे बरे हैं सरकारी अधिकारी। ऐसे लोनो वाले खाली गरीब के घर कुर्की करत हिन, अमीर लोगन के करोड़ों रुपया ले रहत हिन, भाग जात हिन, केहू कुछ नहीं करते। लो कागज रखो, अब बिल जमा कर देना, मैं चलता हूँ। अरे यार, पूरे गांव का कटिया दिखा दिए, तुम अपना तो घर का दिखाए नहीं। चलो तुम अपने घर का कटिया दिखाओ। अरे साहब, हम चोरी से नहीं जलाई, हमार कनेक्शन बा, बिजली के बिल हमेशा जमा करी, कहा तो मोबाइल में दिखाई दे, हमेशा फोन पे से बिल जमा करी थी। हाँ तो बिजली का बिल कम आता होगा, इसीलिए हर महीना डाल देते होगे और कटिया मार के चलाते होगे बाईपास करके। साहब, आगे हमार घर बा, लेकिन वहीं बहुत बड़ा कुकुर बैठा बाटे, बहुत भौंकत है। आ काट ले तो 14 इंजेक्शन लागी पिछवाड़े में, हम नहीं जाने। अरे यार, मैं कुत्ते उत्ते से नहीं डरता हूँ, चलो दिखाओ। साहब, हमको कुछ काम है, मैं जा रहा हूँ, आगे हमारा घर है, चले जाइए। भौं, भौं, भौं। क्या हुआ साहब? अरे यार, मैं नहीं जाऊँगा, वहाँ बहुत बड़ा कुत्ता है, बहुत तेज भौंक रहा है, काटता भी है क्या? साहब, अब हमका तो नहीं पता कि काटी थी कि नहीं काटी, अब काटे तो पता चली। मैं जा रहा हूँ कार्यालय। साहब, चला जा, नहीं तो यहाँ बहुत गड़बड़ बा।